मच्छर ताना मारे हैं हमका, हम जूता लइके देखाउब। उनका का चीज है, हम बताउब जरूर। का हो विराट कोहली फैन? का बात है हो? सुने जूता उता लेता हा? अरे विराट कोहली लॉन्च करे हैं, ओकर जूता लेत है हम। देखा जब पहिन के निकरब ना, सब जान जइहें विराट कोहली ये असली वाला फैन आटा है। हाँ, देखे असली वाला फैन है, तोरे भैया तोका कचरत रहेन है। का खरीदे बिना साड़ी तोरे 500 रुपया ना बाटे, और गोड़े में पहिने बिना 9000 के तू जूता खरीदे चला बाटे। का हो चोन्हर? का हो कल्लू? अब की आईपीएल में तू तो यार एकदम दीवाना होइ गए रहा, खूब विराट कोहली के पोस्ट लगावत रहा, आरसीबी के एकदम फैन रहा। अरे और का रहे था ये यार, का तब जिताए दीन, देखा ट्रॉफी दुई ठे होइ गए 2 साल में। हाँ, मैच आवे लागत खाना पीना सब भूल जात रहा। और का यार, सच्चा फैन है, बतावता कोनो एस्ते। अरे तो सच्चा फैन है तो विराट कोहली एक ही नया ब्रांड का जूता निकाले हैं। तो का करी हम, खरीद तो लेबे करब, काहे क हमारे आइडल हैं विराट कोहली। हाँ, तो कितने का है जुतवा, एका नाहीं पता तोहका? अरे बहुत ज्यादा होए, 1000-1500 क होए ना, एसे ज्यादा क ना होए ना, खरीद तो लेबे करब यार, एक ठे ना चार ठे खरीदब। 1000-1500 को ओकर निचवा गुटको न मिले, जौने सोलिया कहत ही। अरे बहुत हो, 2000 के होए। जा तू। 9230 रुपया का है। हाँ, अब खरीद के लगावा स्टोरी तो जानी, बड़का फैन बना रहा था। अरे खरीद लेबे, हियाँ आया तू जौन आटा बोली बोले। हाँ, जा बेचा एक आध बिच सकत हो, तब खरीद पउबे, इस तरह ना खरीद पउबे। नहीं, हमका जूता खरीदे बिना जौन आटा बेस्सा बेचे के पड़े, ऐसा बात करता हो, उतना तो हमरे बाबू रखे होइहैं, चाहे जौने कहती झरिया देंगे गिर जाए। उ तो लागत है, गाड़ी होइ गया है कितना पुरान, 25 दिन तो जौन है के मोबिल बहि गवा है, हमरे सामने जौन लइ जात रहे न, ओकर बनवाए नहीं पावत है। आज का चाहता जौन है, तो एक जौन है बहा दी, दूसर लइ ली नहीं। तोहरे सबके ना जुआ जौन है, सब दिन साइकिल से चलत है। चलो ठीक है, तो हम स्टोरी देखब, कब लगाउबे फिर स्टोरी? अरे यार, चाहे जब लइ लेब, का जौन आजे जरूरी है? हाँ, लइ के देखाए ला तो जानी फिर। अरे चला, आए बाटे हियाँ, जौने दिन लइ आउब ना, वही जूता से तोहरे दुआरे आउब पहिन के। बड़ा आए बाटेन बोली बोला कि हम जूते ना खरीद पाउब। पता नहीं सारन कौनी के कूद के हमार बेरन पूरी चल रहे हैं। इतना बान्हे रेचे ही तार तब यही कूदा हुई, यही ढीला नहीं है। बांध देते हैं। कब है करे हियाँ का करता है? देखात ना, ना सारी बेरन चल रहे हैं, हाँ? हाँ हो, कैसे चर लेन सारन बेरनिये? तार तो चारों कइती बान्हा है। तार तो चारों कइती बान्हा, अपने तो अबू ना खेते होते एको दिन। चली कुछ काम धाम करा ली, वैसे खेतो लख ली। अरे बताओ, तार रोजे आवत रहे, आजे ना आए तो बोले लागे तू। रतिया में चरी से, जब घरा सुसुआ तू तो। आ तो रतिया में थोड़ी के आग लखे बतावत है। आ तो खटिया ही बिछाई के सोई जावा करा। पागल आ का, हियाँ सोई जब हियाँ भूत प्रेत रहत हैं, पता लगा कोनो सांप देन तब। हाँ, बहुत। कहते भैया हमका पैसा चाहिए। का करबे रे? जूता खरीदे का है। जूता? हाँ। का करबू भाई जूता? अब तो गर्मी के बारिश आवत है, का जूता पहन के धान लगबू का? और धान वान ना लगाउब राजू, हमका खरीदे का है, खरीदे का है बस। हमका पैसा द्या। हाँ ना ला, 5 रुपया जा ला ले। 5 रुपया के ना आए। तब कै रुपया का है, 5 रुपया के ना आए? अरे वो है 9230 रुपया का है। हम वो जूता लेब, ओका विराट कोहली बनवाए हैं, जानता? ओमा जौन अटे उनके सिग्नेचर बाटे, हम उहे वाला जूता पहिनब, काहे कि हम विराट कोहली का आपन आइडल मानी थी। आइडल, विराट कोहली का आइडल मानी थी, ससुर के नाती 10,000 के जूता पहन के तू धान लगाउबू? हैं? धान ओन न लगाउब, बतावत हम ओका पहन के जहाँ जाब सब जनिए तो विराट कोहली के फैन है बड़ा वाला। बड़ा वाला ना भाई, मुँह तो बड़ा कह दे, थापा भी हाथ बता देता है साले, नालायक। काम धाम में को पैसा के ना आया, जांगर कुछ ना आया साले, खाए के सोवा घरे बस। विराट कोहली वाला जूता पहनी है 10,000 का। अरे भाई, तोका खरीदे में का जानता है, बतावत है, बताओ, जब जेबी में उनका फोटो रखे रही थी तो जाइत मैच खेले छक्का छक्का मारी थी, अगर जूता पहन ले तो सोचा कितना तेज भागत। उहे छक्का मैच, उहे खेलू, उहे करू, हाँ? काम धाम ना है साले। अरे तो उहे पढ़ाई में जाला, गधा बाटू तो एकदम। अरे गधा बाटे पढ़े लिखे में, बाकी खेले में तो होशियार रही। कहा थे ना? खेले पेट भरे, हैं? अरे वो कहावत कही बा ना, खेलबे कूदबे बनबे नवाब, पढ़बे लिखबे होबे खराब। आवत सुनाओ। तो पैसो कहाँ से पाबू? जब कमाबू धमाबू ना, पढ़बू लिखबू ना, अच्छी नौकरी करबू, तब 10,000 जूता पहनबू। ये खेती के तो हम 10,000 जूता पहना दी साले। धान 15 दिन बाद धान लागे, लेबर के पैसा दे के है, धान के लगवाई दे के है, कहाँ से आई सब? तो कहते इतना जब जूता पहन ले। जूता ना, तनिक का मांग ले पैसा, दुनिया भरे काम गिनावे लगबा, धान लगवावे का है, ई करे का है, जोताई दे का है, मतलब सब हमरे बरिया होए के रहत है। मतलब तनिक पैसा बा, तनिक पैसा बा 10,000? तो थोड़े के बात जान ले, तोरे दसों दिन का कमाई ना है बा। हमरा 10 दिन कमाई ना, तो तू कै दिन में का कमाई लेबू? तो 500 रुपये कमाए यहाँ। तो हम अबे काम करे ना जाते, अबे घर में देखा रेखा करता ही। का देखा देखा करती है, सब चल रहे हैं हम। यार, तू एके बेरनी कोढ़र पाई गया है, जो ना दुनिया भरे का कबोधन बतावता। देखो दे, मैं जिन दे, जो ना हम कमाई खरीदब, खरीदब जरूर जूता। मुँह तो है, मुँह साले चाटा चलाबू, हाँ? मुँह चलाबू, पैसा बाबू तो हमका मुँह चलाबू तू, हाँ, बोल, बोल, बोल। अब पैसा ना देता, तबो कहते जब कमाई खरीद ले, तबो मारता, ना बोलते, चलो ना सीधा। चलो साले, बस, जा कमाई खरीद लू। खरीद तो लेबे करे, बिना खरीदे जूता आउब ना। अब कमाई जान तो घरो बनवा लू, हम रहू। और कमाई खाबो क्यों? साले, घर से भैया दे बगैर ज्यादा नौटंकी ठनबू तो। क्यों देखे होइए ना, क्यों भरी सोई की है जूता ले, हाँ? अपने भैया से कह दे, भैया पेड़े में इनका तोड़ा था ना, चल इनका 10,000 जूता खरीद दी ससुर के नाती। जब हुआं ढिलाना है, बांध दी नहीं इनके चक्कर में, भुला गया। मच्छर ताना मारे हैं हमका, हम जूता लाइके देखाउब उनका, का चीज है हम बताउब जरूर। का हो विराट कोहली फैन? का बाटे हो? सुने जूता उता लेत हा? आई लेत है ये यही राजू, वो जानता 9230 रुपया के जूता, वो विराट कोहली लॉन्च करे हैं, ओकर जूता लेत है हम। देखा जब पहन के निकरब ना, सब जान जइहें विराट कोहली ये असली वाला फैन आता है। हाँ, देखे असली वाला फैन है, तोरे भैया तोका कचरत रहेन है, वहीं बहन एक खेतों के लगा। अच्छा चला, जल अपना मांगना छिड़का, तोहका सबका जुतवा लाइके देखाउब हम, जितना तू सब जौन आटे ना मजा लेता है ना, जब जूता लाइके आउब ना तू जरबे, तू सब जरबे देख दे। पता ना कब तू जूता लेबे जौन आटे। अरे चला बता बता, देखा भाई करा ना खरीदे ना, हम कमाए खरीदब, पर खरीदब जरूर एक दाई जूता। कुछ ना जौन आटे, जेब में फूटी कौड़ी ना, ना जूता ले जाता है जौन आटे। 9000 के है भैया, हल्का फुल्का ना देखा होगा। अरे 9000 का जूता आटे तो कोनो बहुत ज्यादा ना लगा दे यहाँ। वह विराट कोहली, विराट कोहली के सिग्नेचर बाटे, उनके ताई जौन आटे हम 2-4-10 लाख के होत खरीद लेत राजू, तो 9000 है। इतना ना बफड़ा, जौने दिन लाए है वो दिन बफड़ा, ठीक है? अब भाई ने चिल्लाता 10 लाख के ला ले, 10 लाख देखे हुआ? नहीं, तू देखे है 10 लाख? हम ना देखे तो हम मुँहो ना पावत है तोरे ना। तोरे सबके जलन होबे करे ना, अबकी जौन आटे हार गए ना, तार टीम, हमार टीम जीती ही। अरे जीती है तो हार जीत होते रहत का। अरे मुँहे ना न बोले वाला। विराट कोहली जिताया हो, नहीं जूता पहन के जब ना गांव कदम रखम ना, एकदम सब हिल जाइए, थर, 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 थर। के हिल जाए 9000 जूता देख के, 9000 रुपये के जूता देख के? वह निहार यार, गोड़े में जौन आटे 100 रुपये के चप्पल जुहावे ना करत, 9000 के जूता जौन आटे। 250 के चप्पल पहने बेटवा। ढंग से बोले नहीं तो नोटा दबाए देब, निपुर जाबे, बताए देत ही। अच्छा जा, जहाँ जाता है तू। जाब तो है ये। 9000 के जूता खरीदे, जेबे में फूटी कौड़ी ना, 9000 के जूता खरीदी है। का हो भाई, स्टेटस ना लागे आज जूता के? कहो तू आ गया फिर, लागे देखा था वही, वही जुटाई जो ना मेहनत करत आई। 3000 इकट्ठा कर ली नहीं, 6230 रुपया और बची है। हाँ, तू तो कहत रहा बाबू के हमारा इतना पैसा जौन जेब झरिया देंगे, वही तो बिन लेब तो खरीद लेबे। का भा, तोरे बाबू के जब ये फाट गिरे, गिर गए, का सब रुपया? अरे ढेर के ना बोला, बता देते गए भाई के रस मांगे, भाई के हमरे जौन आटे ना, मार के कहन जा, मार के निकार देन, कहन कि जा जौन आटे खरीद के पहन ले। हाँ, वह हाल यह है ना, लंबी लंबी फेंकत रहा, कबो एक खर उठा के इधर से उधर ना रखत रहा, अब वह दिहाड़ी करत आ जूता बिना, हैं? करा भैया यार, दिहाड़ी का, क्यों मर्डरो करे पाए कह दे। ये जान ले, तगड़ा वाला फैन है, बिना जब तक वो जूता पहनब ना, तब तक हमरे जौन आटे ना, रहाइश ना रहे। हाँ, तो जौन हियाँ मजदूरी कर रहा ना, मर्डर कर देबा, चला जाबा जेल में ना, तो ओकर छोड़ावे बिना तोहरे घर वाले केहू न जइहें। कहिहें सारे को वहीं सड़ाई दे, कम से कम तसल्ली तो बा अब। अरे यार, तू जा काम करे दे यार, फालतू। काम ही करे आए ही यार, हम कहे चली देखी जुतवा ठीक ठाक है कि नाहीं, तू इसे घिसे पीटा बाटै। अब तू ढेर बोली बोलता है, बता देते हैं। अरे हम कहे मान लो पैसा न हो के जान सेकंड हैंड कहूँ लइ ले होआ। सेकंड हैंड ना पहिनी तोरी सबकी खान, ठीक है, जौन पहिनब नया पहिनब। उ तो देखात है, उ तो देखात है यार। चल निकारा। जा, तारे से बांध के चप्पल पहिने यार, सेकंड हैंड ना पहिन देना। ए, तरह गिरा दिन आइ गया बा हो, हाँ? अब ढेर के ना बोले, बता देते, टूट गया है तो एक बहाई दी। हाँ, तो? 250 रुपया लाग गया है। तो जौन कहता सेकंड हैंड ना पहिने। अरे तो अपने जूता है तो कौन सेकंड हैंड भाई बताओ, तो दूसरे के पहिने इतना सेकंड हैंड हो। जूता ना भाई, चप्पल है। 100 रुपया वो फुटपाथ वाला यार, तबे टूट गया हमार देखा। चुप रह, जैसे अपने जौन पहिने थे ले ले, वैसे समझे यार सब। वीआईपी चप्पल आ, समझा? तोहरी खान नहीं पहिनी हम घिसा पिटा माल। हाँ, है सीएसके वाले मरचा लगबे करे। मरचा तोहरे लागत है, फैन रहा, इसे फैन रह जाबे, जूता पहिने का औकात न रहे, समझत है कि नहीं? जाता है भाग मारी तो मुड़वे फूट जाए। साला आज हमका गरीब होइके ना बहुत बड़ा एहसास होता है। बतावा, अपने आइडल के लॉन्च किए हुए जूता ना खरीद पावत ही हम सब। का सोचिहैं जौन आटे कि दुनिया में कहा बिना हमरे इतना फैन है और हमारा जूता ना बिचाता है। कुछ तो करे के पड़े जरूर। जूता तो लाई के रहब एक ठे हम, चाहे हमका चोरिन करे के पड़े। कहाँ से घूम के आवत बाटे हाँ दोपहरिया में? तनिक घरो रह ले करा, सारा दिन लकलकात रहत है। अरे पगलऊ, घूमे ना गए रहे, वही तो नरवा किया गए रहे। का करे ओकरे किया गए रहे हा? अरे वो 9230 वाला जूता पहनवैया है ना। हाँ तो? उहे गए रहे देखे, हम कहे लाई लेबा कि नाय, अबे लाई ना पाए है। सोचत है हमहिन लाई के पहन ले, जौन आटे नाम तो होइए, यहाँ पहने इतना महंगा जूता। तू पहिन रहा? हमका खरीदे बिना साड़ी तोरे 500 रुपया ना बाटे, और गोड़े में पहिने बिना 9000 के तू जूता खरीदे चला बाटे। तब का भा बतावती है, गाँव भर में नाम होए, समझती है कि नाय? नाहीं, रहाई दे नाम करे के, ठीक बा, जो घर के धना ना बिलवाई दे एकदम से तू। चला ठीक है, ज्यादा कपर कपर ना करा, तनी लाओ खाना खा ली दुई कवर तो। खाना मांगे बिना चला आवे उठाई के, चाहे बनाए चाहे ना बनाए, ऐसे तोसे ना मतलब बा। आज खाना नहीं बना बा? बना, बलावत ही।